आइ गए, एकदम से मजा आइ गए एका पी के। तू पहिले काहे नाहीं मिलो महाराज, घरम तो रखा रहत रहा कि बनवरिया दहिजरा क पुतवा यका पी के स्वर्गा पहुँच जात है और हमसे बहुत चूक होइ गए। लेकिन अब नाही, अब हम यका रोज पियब। हाँ, यक शीशी चढ़ाए लिहन, तब हम्मे मालूम पड़ा कि यका पी के स्वर्ग पहुँच जात हिन। तो आज हमहू स्वर्ग में बैठे हई। हाँ, बहुत बढ़िया हो तू, बहुत बढ़िया। हम तुहे रोज पियब। हाँ, थोड़ा भी हम्मे नशा नाई चढ़ा है। हाँ, झूठ नाई बोलब तोहसे, एका पी के ना हमार दहिया सनन मनन हुअत है, सनन मनन। बिना झलुआ के झलुआ झूलित है, मोटका जिज्जी तुहे रोज पीहैं। हाँ, बिना झलुआ के झलुआ झूलिहैं बड़का जिज्जी, सनन मनन, सनन मनन झूलिहैं रोज जिज्जी। हाँ। बाबू, बाबू, देखो नाई सुनत है झिनकनुआ, ए झिनकनुआ। ये दहिजरा क पुतवा, देखो नाई सुनत बाटे, मर गए है का? एक ठो और शीशी ले आ बाबू, ले आ बाबू, बहुत नीक लागत है। बाबू, बाबू रे, ले आ बाबू। ओ माता की, ई का देखित है ललका जिज्जी, बड़की जिज्जी दिन दहाड़े खंभा पियथिन। दादा, यन कब से पिए वे लागिन? अरे बाप रे बाप, ई तो बहुत नशेड़ी निकलिन बड़की जिज्जी दादा। आय, ललकी, दखनैया, यन रे कहाँ से पहुँच गइन दादा? लागत है सूंघत सूंघत पहुँच गइन रे दलिद्रिनिये। ई खंभवा यतना खुशबू दियत है ना कि केहू भी खींचा चला आई। ओकरे पीछे दादा, ई दलिद्रिनियो चली आइन सूंघत सूंघत। हे, हे ललकी दखनैया, देख, देख हम कितना अच्छा चीज पीत है। तोरो दूनो पीवे रे, पिए क हुए ना, तो जा और लइया, जा, उई रखा अंदर मा, जा लइया। चल ना, जा लइया जल्दी से, चली मिलके पिया जाए हमरे सब। यह दलिद्रिनिया दखनैया, जानत है, यका पिए से ना स्वर्ग में पहुँच जाते, स्वर्ग में बिना ना झलुआ के झलुआ झूलथिन। तोरो झुलबे का रे झलुआ? तो जा लई आ ना, काहे कि हमरो कत्ती एक ठू लई आए। जा, जा दलिद्रिनिये, जा लई आ एक ठू। अरे ए ललका जिज्जी, ई तो बड़की जिज्जी ना पी के एकदम टुल्ल होई गईन। चढ़ी गा है अन्ने, चढ़ी गा है, हाँ। देखत नाई हो ललका जिज्जी, कैसे घटर घटर पिए जाथिन, जैसे अमृत पियथिन, अमृत। एकदम नसाई गई ही, एकदम नशे में ही जिज्जी। हाँ, देखत नाई हो हमरे सबका उल्टा सीधा कैसे बोलत हिन कि दलिद्रिनिये जा पिए क हुए तो लइया खंभवा। अब पी के मोटको गदरो के होश नाई है। हे दखिनहा, रुक जाओ, हम जाई थे बड़की जिज्जी के लगा, देखी थे दरुइये हुए कि कुछ और हुए दादा, कि पी के इतना बड़बड़ाथिन। अरे बाप रे दादा, ऐसन पिए हिन कि जैसे मरा मूस। इतना पिए हिन दादा कि इनके लगे केउ बैठ नाई पाई। इतना पियक्कड़ निकल गइन बड़की जिज्जी। इतना पिए हिन दादा कि इतना बसात है कि अब्बे हमरे उल्टी होइ जाई दादा, भागो। ओए, ये ललकी दखिनहिया, दुनो दलिद्रिनिये। तोहनो पीबे रे, आओ, आओ, एक एक ढक्कन पियाई दी। तोहनो पी लेना एक ढक्कन, अब्बे तोरे कुल के शरीरिया ना सनन मनन, सनन मनन बिना झलुआ के होई दुनो दलिद्रिनिये। अब ऐसन लागी ना कि जैसे हम स्वर्ग में बैठी हई। अब ऐसन लागी ना हमरे कनवा के जड़िया डीजे और भांगड़ा बाजत है। झूमे लगबे रे तोरे दुनो दलिद्रिनिये। आओ, आओ पियाई दी एक ढक्कन, आओ। अरे नाही बड़की जिज्जी, तू झूलो सनन मनन झलुआ, हमरे सबके नाही झूले क है दादा। हमरे सबके चढ़ जाई, हमरे सबके बस सनन मनन हुए लागी। हम नाई पियब दादा, तू पियो बड़की जिज्जी। हे ललकी, तू बउरहिए ना, बउरहिए रहि जाबो। एतना अच्छा चीज हम पियाइत है ना। तोहरे सबके भदे नाई है अच्छा चीज, नीक चीज खाए के। हट, ये से हट। पी चाहे ना पी, हम तो पीबे करब। अरे हे बड़की जीजी, बस करो, अब ना पियो दादा, नहीं अब्बे तोहरे और नशा चढ़ जाई। अरे भक भतार काटी, नशा थोड़ो ना एमहा रहत है। अरे उ गनवा सही गावा है दादा कि नशा शराब में होती तो नाचती बोतल। हाँ, सही केउ गाए रहा दादा। अगर नशा हुअत एमहा तो बोटलिया ना नाचत। एकदम से भुचड़िए हो दुई के दूनो लोग। ओए ललकी दखनैया दलिद्रिये, अब हमार नाचे के मन करत है दादा। चल, चल नाचा जाए, आपन पतली पतली कमर हिलाओ दूनो मिली। हमहू आइत है, रुके, अब हमहू नाचब। अरे हमार बड़की जिज्जी, नाही नाही दादा, चलो हम नींबू पानी दइ दीत है, पी लियो ताकि तहार नसबा कुल उतर जाए, नाचम ना बजाओ बड़की जिज्जी। एतना पी के टुल्ल होइ गई हो बड़की जिज्जी कि अब्बे नाचे लगबो तो अब्बे चोटाए जाबो और दतवा तवा कुल टूट टाट जाई। तहार बत्तीसी कुल टूट जाई। चलो, चलो बड़की जिज्जी, चलो अंदरवा, चलो। या ललकी, गोरहर की भतार काटी, नींबू पानी हम्मे ते पियइबे रे। बोलत रहेन एक ठो शीशी आउर ले आओ, भतार काटो, आ तू हम्मे नींबू पानी पियइबो। हम नाचब, नाचब, अब तोहरहू दुनो मिलिन के नचाइबे। चल, चल देख, हम रेडियो लेके बैठी है, चल गाना बजाओ रे, हम नाचब। अरे ललका जिज्जी, पिए के बाद ना मनइये होश में नाई रहथिन, जौन कहि दीहैं उ करिहैं दादा। हाँ ललका जिज्जी, बड़की जिज्जी एकदम पी के टुल्ल हैं। अब्बे कहूँ उठ जइहैं ना, तो अब्बे हमरहू सबके नाचे के पड़ी ललका जिज्जी। और नाई नचबो ना ललका जिज्जी, तो ई मोटकी भैंसिया अब्बे अपने सबके बरवा नोच नोच के मारी। ई दलिद्रिनिया कान कहाँ से शीशी पाई गई ही दादा, ढकुअल के बैठी ही मोटकी भैंसिया दलिद्रिनिया। ये करियठी, ये गोरहर की, ये भतार काटी, लगाओ रे रेडियोवा में गनवा। तोरे दुनो मिली काहे नहीं लगावत है रे गनवा? हमार बड़ा मन करत है नाचे के। चल दादा, चल नाच, चल नाच, तोरो कुल नाचो, हमहू नाची। तोरे दुनो मिली ना नाचू ना, तो यही खंभवा से मारब है, तोरे दुनो जन के बारह मंडवा फाट जाई। अरे बाप रे बाप, हे ललकी, ललकी रे उठाओ। यह देखो, घायवला का हथियक नंदन का, एतना पी लिहे ही, उठ नाई पावत थिन, धमलाए गई ढियलाई से। मोटको भैंसियो, और ऊपर से कहा थी नाचे कर। आज ना ये मोटको भैंसियो अब देखो गिरी हैं, और जौन खात रही सुबह सुबह 10-15 रोटी, अब कुल इनका निकल आई, टूट जाई बत्तीसिया। चपर चपर कई के खात हिन, तब देखी तो कैसे खाई हैं इन। चल, चल रे मोटकी, नाच, नाच। रुक मोटकी, हम गाइत है एक ठो गाना, तो वही गनवा पे नाच ना मोटकी। ठीक है, ठीक है ललकी, गाय दे। पी ले, पी ले, ओ मोरे मोटकी, पी के गिर जा, ओ मोरे मोटकी। अरे दादा रे, गिर पड़ेन, लग गए कमरिया में चोटिया। अरे हमार माई हो, अरे हमार बड़की जिज्जी हो, गिर गयू, ढमलाई गयू, तोड़ लिहू आपन कमर वमर। अरे ई मोटकी भैंसिया ना, देखो हमरे सबसे काव काव करवावत ही, अपना तो खंभा चढ़ाए के टुल्ल ही, अपना तो पी के टुल्ल ही, आ हमरे सबके मार के नचाए नचाए के कमर टेढ़ कई दिहिन। अच्छा भे जौन भे मोटकी के सथवा, भैंसी के सथवा, हे ललका जिज्जी, चली, चली हमरे सब भाग चला जाई, ई पड़ी रहन दियो। मोटको भैंसियो के पियक्कड़ बनी पियक्कड़, नसेढ़ी बनी नसेढ़ी। मर्दे पिए तो मर्दे, ई घौलाहू पी पी के आपन देह बनावत ही मोटको भैंसियो। आ पी पी के ना और मोटाए जइहैं, हथी नंदन हो। ए ललका जिज्जी, हम तो जाइत है, तू ही करो सेवा पानी भतार काटो के। हे दखिनहियो भतार काटो, ते कब्बो हमार साथ दिए है कि आज देबे? ए ललकी, ए ललकी, एक ठो हमार काम कर दे, एक ठो और बटलिया दे दे ना, अब्बे पी के हम एकदम से टन टन होए जाब, चले लागब। ये बड़की जिज्जी, अब बहुत अच्छी है, ठीक है, दे देना, हम लाए के ना नींबू पानी पियाई दीत है। ठीक है बड़की जीजी, रुको हम लाइक दीत है। और लाइक कइ दियो और शेयर कइ दियो और सब्सक्राइब भी कइ दियो। और देखा करो कोमल कार्टून चैनल। धन्यवाद बाबू भैया लोग।